नहीं, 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 अब ना। का बोले? नहीं, नहीं, नहीं। का बोले? छोड़ दे। का बोले? छोड़ दे। सरदार, 14 दिन से पुशअप मारा था, हाफ बॉडी बनाए लेता, हमका 14 दिन से भूखे पड़ा है, कुछ मिलत ना, ना खाए क्या? हम जाती घरे, ला अपन बंदूक पकड़ा। चाप दे बीन बंदूकिया, चलबे परे परे, जात मियाँ घरे। हमहू जात ही, आपस हमारा खाना पीना देता ही नहीं ना। ए, हमरो नाम बाटे डाकू फसाना, संझा तक न मिलिस खाना तो मुझको बताना। सरदार। का भा? अगर शाम तक खाना ना मिला ना तो हमहू है छोट मोट डाकू, पेल देब चाकू। तेरा तो गेम बजाना पड़ा। और हमसे ऊंची बात में बात ना करा करा। खानवा मिलत काहे के ऊंची बात आवाजिए करा? जानता तो का सेठ कथा बिना ना मिलत बा खाना पानी। काहे का? एकरे पीछे बहुत बड़ी बा कहानी। हम पटा ली रहे इंस्पेक्टर के रानी, तबे तो का सेठ ना मिलत बा खाना पानी। जब तक इंस्पेक्टर का हटउबे ना रास्ता से, तब तक तोका से ना मिले कुछ खाना पानी। कैसे हटावा जाए? तू सब जा और इंस्पेक्टर का रास्ता से हटाई के आवा, तबे तोका से खाना पानी मिले। काहे कि अपने से जहाँ जहाँ चोरी करे जाई थी, उ सार पहले पहुँच जात है। तो कौन जरूरत रहन ओके रानी के पटावे भी ना? अरे यार, बहुत नीक लागत रही यार। तो नीक लागत रही, तबे हमका सब झुरवाउते हैं। और का बताई, अरे ओके गोर गोर गाल, हाय कमर लचीली, अरे बम्बे हिलावे चाहे दिल्ली, हमार दिल हिला दिहिस एकदम यार। तबे तू पतराइन गया था सार। पतराए ओथा बिना ना के बाटी। तो? पतराए हम एथा बिना के बाटी। जौन इंस्पेक्टर हा, अपने से खाना पीना ना मिल पावत बा। जहाँ चोरी करे जाई थी, लाइक गाड़ी सटावत है। खाना पीना जैसे व्यवस्था होत है, सब लेके चला जा सार। पहले ओकर रास्ता सटावा, पूरा गांव लूटा, ले आवा ही रखा, बेच बाच के मस्त होटल में क्या पनीर पकोड़ा खाएंगे, अरे कितना मजा पाएंगे, स्विमिंग पूल में नहाएंगे। वाह, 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 क्या सोच है यार। लाओ, इंस्पेक्टर का हटा कर आओ पहले रास्ते से। दोनों जने जा और इंस्पेक्टर का रास्ता से हटाई के आवा जल्दी। जात तो है, लेकिन अब ओके रानी के पीछे पड़ा वड़ा ना, नाक भोंक के मारा, मारी डालबा सबका। अरे यार, लेकिन एक बात यह है, जात तो हा, दिखा दिए कुछ करे ना तुसे। देखा यही है तो का तोहरे खातिर छोड़ा जाए का? जाओ अपनी। सब चारे डाकू ना दिखात हैं कौनो, बहुत चोरी करे हैं हमरे गांव साले। वाह, पुलिसवा आवत है यार। अरे लुकाई जा, आगे से ना उठा पावे, पीछे से उठावे पड़े। अभी मजा आएगा ना भिड़ू। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। कट्टा उठाओ, कट्टा। कहो, सरदार अपने चूतिया है का यार एकदम? पता ना। एक जगह कहिए रास्ता से हटाई दे, एक जगह कहिए उठाई ले, डायरेक्ट बताउते ना, मारी दे तो खत्म हो गया कहानी। हाँ, कहानी खत्म हो गया, बार बार के झंझटे ना एकदम पड़े। चूतिया, चला उठावे कहे, फिर उठाई दे, अब की हाँ, सरदार खुश हो गए यार। हाँ, खुश हो गए, चलो। सरदार कहाँ गए हो, यहीं रहे। यहीं तो रहने यार, यहीं तो रहने। या पेड़वा सुसुआ तहाँ जाए के। सरदार! ए सरदार! ओए! अरे भैया, तू का देख लियो? यहाँ आवा, यहाँ। नहीं, सब वहीं। अरे भाई, पेश डरवावे के चाहिए तो कस है का? काहे के ऊपरा के रहा सोवत रहा? अरे हम कहे भाई इंस्पेक्टरवा आए कहूँ पेल पाल दी सोल्ट दिया में भाई। अपना इतना डरा था, हमका सब भेज दे रहा, मरा भी ना। हटा दे रास्ता से। एकदम हाँ, सफा कर दिया रास्ता से। अब तो हम फूल के चोरी करेंगे। डांस करो। अब तो हम चोरी करेंगे। जौन खाना याद है? का? खाना वाना मिले ना, जानता का करब ना? अब चलते ही खाना जाई जैस लूटा। एक के और रोके वाला है ये ना बा। जेकरे घर हम चलब ऐसे भकाई के ऐसे निकालब खाना। का सरदार, तू का घर में काहे लग जाता? तू तो कहत रहे पनीर खियावेगा फाइव स्टार होटल में। पनीर का कटहर खाबे? घरे में जेकरे जौन बना रहे उहे खाबे। कतौ नेवता आवत है बराती के सीजन, नेवता केवता पड़ा रहे कतौ चलब लूट लाट लउबे। तोहरे साथे कामे करे ला ना इन्हें। अबे तक काम तोका से एक रोवत रहा। तो रोवत तो रहबे के, लेकिन ऐस ना रोवे के हा कि मर जाई भूख के मारा। जल्दी चला गाँव अब लूटे के बा, खुला लूटे के बा। इस होटल का हटाए नहीं ना। चलो। कहो। या बात है, तोरे से बहुत ज्यादा भूख लाग रही ना? हाँ। खा ले हड्डी। अरे तो हमका खियउबा हड्डी तो फाड़ दे तोहार चड्ढी। रहा दे खा, चल, चल, घरे चल। लूट जल्दी, चल गाँव, चल। हियाँ आवा तू से। तोका से कह रहे, इंस्पेक्टर का हटाए बिना रास्ता से का करे रहे तू? पूछ ले, हटा रहे कि ना, नहीं से पूछ ले। कैसे हटा रहे हैं? रास्ता में से हटा रहे। ऐसे उठा के हटा दे रहे बगल। अरे यार, इनका कह रहे गोली मार खतम करे बिना। तो कहे ना रास्ता से हटावे के। अब भाई कहा? नमस्कार साहेब। नमस्कार, कहाँ जात अबे? जात ही बाजारी में समोसा खाए। का सरदार, काहे झूठ बोलता है? का? कहाँ चलते गाँव लूटा? अरे यार, तू सब चुप रह। गाँव लूटे जाता है? गाँव भगा जाता नहीं। ए, कटवा दे दे। ए भगवान, क्या जुल्म है। सारा काम करूं मैं, खाए वो। चल, एमू। चल। का बा हो? अरे सरदारों के लइगन बहुत अच्छा भवा यार। 15 दिन से भूखा रखे रहन, खाए ना देत रहन। वो इंस्पेक्टर के मेहरारू साथ चक्कर रहन हो। अरे लेकिन तू ना रखे मेहरारू चक्कर ना, फिर भूखा रहे के पड़े। वो सब चक्कर नहीं ना। हाँ, चला। चला। छोड़ दे। ऐसी बात कर बे? गाँव लूटबे?